गोभी का सब्जी हुए और एक ठो बैगन का सब्जी हुए और दाल हुए, भात। मने यह साइत मटर अटर इतना बढ़िया मिलत बाटे, निमोना मने बनाए दिए के चाही, तो रोज उहे दाल भात उसिन के रख दिया थियू। ठीक है सासू अम्मा, इनसे आज कह दिया कि मटर ले आई हैं, बिहान बनाए दे निमोना। हाँ ठीक है। अब का खड़ी बाटियो, जा तू नहीं अपन काम करो। सासू अम्मा हो, हमें आपसे कुछ बात करे का है। का बात करे का है? नैहरे जाए प्लान बनावत बाटियो, तो प्लान ना बनाओ, कहूँ नहीं जाए जरूरत बाटे। नहीं अम्मा, नैहरे नहीं जाए का है। वो का है कि शादी का 2 साल होइ गए, तो सोचत है कि अब हम जॉब पे लग जाई, तो हमें जॉब करे के बाटे सासू अम्मा, हमें बाहरे जाए के नौकरी करे के है। का कहियो, बाहरे तुम्हें जाए नौकरी करे के बाटे? नौकरी करिए हो, देखो इनका इतना हिम्मत। अरे औरत ना चार दीवारी में रहत ही, वही परिवार का भलाई रहत है, समझियो? अरे पढ़े हुआ तू चार क्लास, लेकिन अपन पढ़ाई का घमंड ना हमें दिखाए भर ना, एका जान लियो। और हमें ई पर्स उठाई के मटक के ऑफिस जाए वाली औरत ना बिल्कुल भी नहीं पसंद ही, समझियो? एक बात बताओ, तू नौकरी करे जाबू तो घर कमाओ के करी हमार बेटउआ, हैं? हमार बेटउआ करी का? एक बात कान खोल के सुन लियो दुलहिन, आज तक कौनो औरत हमरे घर के ई चौखटा नाक के गए नाई है अपने मन के, तो हमरे जियत जी ना केउ जाहू नाई पाई, एका जान लिहू। घर के मेहरारू मर्यादा में ही अच्छी लागत हिन, तो घर में ही रहो, घर में। नौकरी करे के कौनो जरूरत नाई बाटे। हमार बेटवा कमात बा ना, पुरियात नाई बा का तुहैं? अरे अम्मा, ऐसन भौजी का बोल दीन जो इतना ते सुनावत है? नौकरी करे के ही तो बात बोलत हिन। इतना पढ़े लिखे डिग्री लिए हैं भौजी, कौने दिन रात ते कामे आई? करे देना अम्मा, अब दिन कुल बदल गया बाटे, समय बदल गया है, तो अपने आप के भी बदल लेना। और तू पढ़त लिखत बाटू, तोहरा पढ़ाई लिखाई छोड़ाई के ज्यादा चिदिर बिदिर करबू, समझियो? अपने काम से काम रखा करो। कह देना, आज तक हमरे पूरे खानदान में कोनो मेहरारू नौकरी नाई की है, तो हम कैसे करे देब अपने जियत जी? हम बिल्कुल ना करे देब, चाहे केहू अच्छा लागे चाहे ना लागे। लेकिन अम्मा। चुप हो जाओ बहिनी, कुछ ना बोलो सासू अम्मा का। सासू अम्मा, आप नाराज मत हो, आप जैसे कहबो हम वैसे ही घर में रहबे। हम तो बस सोचन कि घर के थोड़ा मदद हो जात अगर हम नौकरी कर लेतन, लेकिन आपके पसंद नाई बा तो हम बिल्कुल नाई करब। हमरे नौकरी करे से थोड़ा पैसे के मदद हो जात, बस यही नाते हम अपन इच्छा जाहिर किए ना आपसे, नहीं तो कभू नहीं करतन। इतना चिंता फिकिर ना करो दुलहिन, ठेकेदार ना बने के कोशिश करो। ठेकेदार बने के लिए ना अबहिन हम बैठी है, बैठी। हाँ, तोहार शादी बियाह नहीं भरा तब्बो हमरे सब खात जियत रहन, और होई गा बाटे तब्बो खात जियब। तोहरे कमाए और नौकरी करे से थोड़ी ना हमरे सब रोटी खाबे, जौन नियर का बतुआत बाटियो। अपने काम से काम रखा करो, फालतू दिमाग नहीं, ठीक है? जाके अपन काम करो, चलो, जा यहाँ से। ठीक है सासू अम्मा। आई बड़ी दुई अक्षर पढ़ लिखा ली, कलेक्टराइन बनत बाटी, नौकरी करे जइहे नौकरी, बाद में फिर हमन के अपने उंगली पर नचइहे। मेहरारू जात हो, मेहरारू घर में रहती ना, वही में इज्जत रहत है परिवार लोग का। ए मम्मी, ऐसे उदास काहे हो? हमें अच्छा नहीं लागत है जब उदास रहलू तो। नहीं बिटिया, हम उदास कहाँ है, हम नहीं उदास है। खाना खाए लिहू ना, जाओ खेलियो थोड़े देर, ओकरे बाद आओ फिर पढ़ाई करो। ठीक है मम्मी। का बताई अब हम अपने फूल जैसे बच्ची का कि हम का सपना देखे रहन, का होत बाटे हमरे साथे। सोचे रहन कि पढ़ब लिखब, कुछ बनब, अपने पैर पे खड़ी हुअब, इतना पढ़ लिख के इतना डिग्री पाए के का मतलब बाटे, जब हमें घर ही में चौका बेलना करे खाए। हर एक चीज के पाबंदी खाली मेहरारू और लड़की के ऊपर है। शादी के पहले नैहरे में यहाँ ना जाओ, वहाँ ना जाओ, ई ना करो, ऊ ना करो। शादी के बाद किहू, शादी के बाद घूमी, शादी के बाद जौन मन कही तौन किहू, और शादी के बाद दुलहिन बन जाओ, पतोह बन जाओ। यहाँ नहीं जाए बा, वहाँ नहीं जाए बाटे। दुलहिन हो, पतोह हो, मर्यादा में रहो, मेहरारू जात हो, चार दीवारी के अंदर रहती उहे ठीक रहत है। मने हमन के शौक शौक नहीं होत है, हमन के इच्छा इच्छा नहीं होत है। मेहरारू का बस खाली मर्दन के पैर के जूती ही रहती, घर के पतोह के खाली वह जिम्मेदारी बा, बनाओ, खियाओ, माजो, धो। लड़की लोग के ना सपना ही नहीं देखे के चाही कि बड़ी होई के हम ई करब, ऊ करब, काहे कि उनके सपना ना बस ससुराल और मायके के जिम्मेदारी में ही रह जात है, बस यही तक ही रहत है। मलकिन, अरे मलकिन, यहीं बैठी हो, बोलायन बोली नाई, का भय, काहे इतना उदास ही हो? अपने अम्मा से पूछो, काहे हम उदास है, का भय? मने आज हम सासू अम्मा से बोले न कि सासू अम्मा, हम नौकरी करे चाहित है, इतना पढ़े लिख के का फायदा बाटे, घर में ही बैठी है। बस इतने ही का चढ़ गई राशन पानी लेके, खूब खरी खोटी सुनाई, जौन मुंह में आए तौन बोली। बताओ, हम नौकरी करब तो कुछ गलत हो जाई का? बुराई होई कुछु, तब्बे तो अम्मा हमार मना करत बाटी मलकिन। हाँ मलकिन, अम्मा हमार ई घर में जैसे कही वैसे ही रहे बा, वैसे ही करे का बाटे। अम्मा के खिलाफ आज तक केउ ना गए बा और ना केउ जाए पाई, ठीक है? अगर ई घर में रहे के है तो अम्मा के साथे घर गृहस्थी में बिजी होइ जा और घर गृहस्थी कैसे चलाए जात है, कैसे रहे जात है, उ कुल सीख के तौर तरीका से अच्छे से रहो। ई ना सोचू कि हमरे महतारी के खिलाफ आई के हमार कान भरबू तो हम अपने महतारी से जाई के झगड़ा करबे, लड़ब तोहरे खातिर। ओम्हा में कि हम मर्द नाई हई, ठीक है? हाँ, तो भुलाए जाओ कि नौकरी करत रहन, घर गृहस्थी में बिजी होइ जाओ। महतारी हमार जैसे कहा थी, बस उतने करो, वैसे करो। अब से तहार धर्म इहे है मलकिन कि तू हमरे महतारी का खूब सेवा पानी करो और हमरे परिवार का अच्छे से ख्याल रखो और महतारी के साथ में हमरे घर गृहस्थी का संभाले के जिम्मेदारी उठाओ। ए जी, आप नहीं समझबो हमें, तो हम कैसे और कैसे आपन दुख तकलीफ बताई? तोहरे समझ में ना आवत बा हम का कहत हई? घर बिगाड़े वाली औरतन खान ना चुगली हमसे ना करो हमरे महतारी से। ई ना सोचो कि हम अपने महतारी के जाए के तहार बात सुन के उनका अपमान करबे, ठीक है? अपन काम करो, खाना निकाल के लेके आओ, भूख लागा हमरे। एक साल बाद। ए मलकिन, चाय ले आओ तो एक कप। लाइत है। ए अम्मा, छोटके भैया का रिश्ता जौन मौसी बतावत रहीन, फिर फोन वोन कइके कुछ कहिन वहिन कि नाई, बताइन कि नाई कुछ? ए बेटा, तूसे कही वाली रहन हम। तार मौसी रतिया फोनवा किए रही, लड़किया वालन के कुल पसंद बाटे लड़का, घर दुआर सब कुछ। हाँ, तो उहे कहत रहीन कि दीदी अपनो एक दिन चली आओ, अपन लड़की उड़की देख लियो। वैसे तो फोटो वोटो नीक लागत ही लड़किया, संस्कारी बाय। अरे अम्मा, एक बार सामने सामना देख लेवा जाई तो और ठीक रही। फोटो में तो सभे नीक आवत है, बेकारो मनई नीक लागत हिन। अच्छा तो अम्मा भैया, चली तो हम ऑफिस। अरे हे बेटवा, बिहान नौकरी से छुट्टी ले लिहा, चल एक बार लड़की देखाए। लड़की देखाए? अम्मा, हम तुमसे पहले बोल दिए रहन कि मौसी जौन रिश्ता बतावत बा, हम बिल्कुल बियाह नहीं करबे। हमें तो लड़की बस अपने भाभी खान चाही, जौन खूब पढ़ी लिखी हुआ है। हे बेटवा, अबकी तो हम कम पढ़ी लिखी वाली लड़की ढूंढे है, अब बियाह तो होई तहार ओही से। काहे कि ना, जौन नौटंकी तहार बड़ी भौजाई किए रही, अपने पढ़ाई के घमंड किए रही, नौकरी जाए के हमसे बात किए रही, बवाल किए रही, उ बवाल फिर से हमरे घर में ना हुए। यही नाते, ओने नाते हम कम पढ़ी लिखी लड़की हेरत हई, और तू कहत बाटो कि हमें भौजी खान पढ़ी लिखी डिग्री वाली मेहरारू चाही। का दिक्कत है अम्मा तोका भौजी से? हाँ, अरे इतना पढ़ी लिखे के बावजूद भी घर में बैल के जैसे दिन रात खाली बस काम करत रहथिन और जौन कहती तौन करथिन। हाँ, यहाँ तक पढ़े लिखे के बावजूद, अच्छा खासा डिग्री के रहे के बावजूद भी नौकरी नहीं करथिन। तू जैसे कहती वैसे करथिन, तब वो तुम्हें परेशानी है। आखिर चाहत का हो भौजी से? देखो बेटवा, पहला पतोह तो हम ले आएन पढ़ी लिखी, अपन सिर पटकवाए लिहन। अब हम दूसर को नहीं चाहित कि दूसर को पढ़ी लिखे आवे, हमार मांगी बार नोच लिहे, ठीक है? तो हम जहाँ कहत है वहीं आँख मूंद के कइ लो, नौटंकी ना करो, समझो? बड़ा है बाटो भौजाई के पक्ष से दौड़े वाला। आज तक हमार बड़ा बेटवा कबो अपने मेहरारू के पक्ष से बोलिस नहीं, तू भौजाई के पक्ष से बोलत बाटे। सौ बात का एक बात बेटवा, जहाँ कहत है वहीं आँख मूंद के बियाह कइ लो, नौटंकी ना करो ज्यादा। हमें पढ़ी लिखी पतोह नहीं चाही। ठीक है अम्मा, तू जहाँ खुशी बा ते उहे कर, हम नहीं मना करबे। हम चलाओ, पढ़ी लिखी लड़की बाटी, ऐसे नहीं बा कि गवार भुच्चड़ी बाटी। हाँ, ज्यादा पढ़ी लिखी हमें नहीं चाहिए, जौन पटर पटर अंग्रेजी बोले, ओकरे बाद पर्स टांग के जाए घूमे टहरे ऑफिस के बहाना, उ कुल मेर हमें नहीं चाहिए। हाँ, बस अपन घर गृहस्थी देखे संभारे, अपन लड़का बच्चा संभारे, तीसरा काम हमें नहीं करावे के बाटे। ई अम्मा तहार बहुत गलत सोच बाटे। अरे लड़की लोग के भी पढ़ लिख के अपन जौन करे चाहती तौन करे, उनका अधिकार बाटे। अगर तोहरे जैसा हर महतारी बाप इहे सोचे लागे ना, तो लड़की तो पढ़बे ना करे, लिखबे ना करे, ऐसे ही चौका बेलना में अपन जिंदगी बिताए लिहैं। हे झिनकुआ, कब से तोका देखत है अम्मा से लटर लटर जबान लड़ावत बाटे, हैं? अम्मा जौन कहती काहे नहीं ते मान लियत है, काहे इतना बोलत है? अरे भैया, हम का लड़त हई? ई तो अम्मा ही बोलत बाटी ना, का हम जबान लड़ावत हई? सही तो बोलत हई जौन बोलत हई। अब आप लोग का गलत लागत बा तो हम का करी? ठीक है, जहाँ तो लोग चाहते हो वहीं कइ लेब बियाह, कोनो उ नाई बा हमें। आई हम ऑफिस। चाय बनत बा हमरे घर में कि का हुआ बा? कहाँ रहि के चाहवा नहीं लाए? हलो जी, चाहवा ले आएन। कितना टाइम लागत है चाय बनावे में? उ थोड़ा लेट होइ गए। जा जल्दी से अपन काम करो। अम्मा, अब तो खुश हयू ना? तोहरे मनपसंद लड़की से ही शादी की है, जहाँ तू चाहत रही वहीं। हाँ, हाँ, बेटवा, हम बहुत खुश हई। चाचा, चाचा, चाची आई गईन तब हमें प्यार नाई करबो, हमें टॉफी नाई दिलाइबो, चाचा? अरे हमार गुड़िया, तू तो हमार गुड़िया हो, तू काहे नहीं प्यार करब? चाची का तुम्हें मना कर दी है कि अपने गुड़िया के ना प्यार करो? प्यार भी करब और ढेर सारा चॉकलेट लेके आई तोहरे लिए। सही में चाचा? हाँ, सही में गुड़िया। ए छोटका दुलहिन, हम तहार सास हई, पहचान लियो हमें अच्छे से। जौन वहरिन हमरे पिछवा खड़ी हईन, उ तहार जेठान, और उनके पीछे जौन खड़ी हईन, उ तहार नंद हुआ छुअट। तो यह घर परिवार और संसार तहार हुए। अब से इन्हीं सब में रहे के बाटे और घर गृहस्थी अच्छे से लइके चले के बाटे। चलबू ना लइके अच्छे से? हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नहीं? हाँ, अच्छे से ही रहे का है। जरूर सासू अम्मा, बिल्कुल अच्छे से ही रहब। बड़की दुलहिनिया, ले चल अपने देवरान के पर्स के अंदर। ठीक है सासू अम्मा। एक हफ्ता बाद। हाँ बहिनी, जैसे आपके पतोह चाहत हैं, एकदम ऐसे ही मिली बाटी, एकदम संस्कारी। जौन कही था तौने मानत ही। हाँ, बहुत संस्कारी बाटी। भल भय हमरे बहिनिया के, जौन इतना अच्छा रिश्ता लगाई दिहिस। नहीं तो हमरे बड़की पतोहिया खान मिल जात ना, तो कल्याण होइ जात हमार, कल्याण। सेवा पानी में भी कौनो कसर नाई छोड़ती, हरदम गोड़ हाथ मीजते रहत ही हमार, दिनों रात लाव अम्मा मीज दी, लाव अम्मा सार दियई, बार हुए झार दियई, और हमेशा लाग बाझ रहत ही। ऐसे पतोह हमें चाहत रहा। अब दूनो बेटवन के बियाह शादी कइ दिहन, अब एक ठो बिटिया रहि गई बाटी, काम भरे कौन पढ़ लिया है, ज्यादा पढ़ाइब ना तो अपने भौजाई खान जाए के मन बढ़ी से ससुरारी में रहिहैं, तो उ हम नाई चाहित, हमें ओरहन नाई सुने का बाटे। इनहू का टाइम से बियाह शादी कइके जाए भेज दी इनके घरे दुआरे जाए। ए सासू अम्मा, देखा नमो लेते हमार पतोहिया हाजिर होइ गए, लागत बा आइके गोड़ वोड़ फिर मीजे। सासू अम्मा, चलित है, हम गोड़ रखित है। अरे दुलहिन, ई का कुल पहिने बाटू, जींस टी शर्ट? कहाँ जाए के बात करत बाटू, हैं? ई कहाँ जात बाटू पर्स वर्स टांगे? ऑफिस, ऑफिस सासू अम्मा, नौकरी करे। नौकरी करे? तू नौकरी करे जालियो, हैं? हाँ, हम तो शादी के पहिले भी जात रहन, उ तो शादी होत रहा ई नाते छुट्टी लिए रहन हम एक आध हफ्ता का, तो अब छुट्टी खतम होइ गई तो अब नौकरी पे जाइत है सासू अम्मा। अरे मोरे मैया, इहा कुल तू पहिन के बाहरे जात बाटू नाचे? अरे सासू अम्मा, जब तक घर में रहन तब तक आपके अनुसार जौन कहो तौन हम पहिनन ओढ़न। अब बाहरे ऑफिस जाइत है तो उहे सितारा वाला साड़ी पहिन के थोड़ी ना जाबे। आप टेंशन ना लियो, आवे के बाद फिर से हम साड़ी पहिन लेब। अरे हे महारानी, जब तुहें हम बाहरे जाए के नौकरी करे के इजाजत देबे तब तू ना ई बेढंग कपड़ा पहिन के जाबू। अरे तहार जेठान इतना पढ़ लिख के इतना डिग्री लेके आई, जब उन्हें आज तक हम नौकरी करे नाई जाए दिहन, तो तू कौने खेत के मूली हो जौन तुहें हम जाए देबा, आय? हे सासू अम्मा, हम कौनो खेत के मूली नाई होई, और अपने खेत के मूली हमें समझी भी ना। ललका नाम है हमार ललका, बगैर गलती के हमें केउ डांटे, ई हमें बर्दाश्त ना होई ना, हम केहू से डराइत है। नौकरी तो हम करबे, और नौकरी करब कौनो अपराध नाई हुए जौन सबसे परमिशन लेके फिरी। नौकरी करे से हमें केउ रोक नाई सकत है। शादी के पहिले केउ नाई बताए रहा कि शादी के बाद नौकरी नाई करे के बाटे। अगर केउ बताए होत तो हम ई शादी ही ना किए होतन। देखा भला कैसन एकर जबान चलत बाटे, देखा कैसन लटर लटर जवाब दियत बाटी। रुक जा, रुक जा, बोलाइत है बेटवा के अपने, तब तहार हम शिकायत लगाइत है, रुक जा। का मन तेका बोलाई लियो, हम केहू से ना डरातन और ना डराब। बेटउआ, ए झिनकुआ। अब इहे केउ मिला है अम्मा से टक्कर लेवे वाला? बड़की भौजी नाई हुए जौन अम्मा दबाई के रख ली हैं, बाहरे नाई जाए दी हैं। ई छोटकी भौजी हुए, छोटकी भौजी देखे में ही तड़तड़ लागत ही। आवे दियो, आवे दियो हमरे बेटवा के, जौन तू पटर पटर जबान लड़ावत बाटू ना, अब हमार बेटवा तुम्हें सीधा करी। का जबान लड़ाइत है सासू अम्मा? इतने साल से नौकरी करित है, त आज कौने खुशी में हम नौकरी छोड़ देई? और महावीर की हम लड़की ना होई, हाउस वाइफ बन के झाड़ू पोछा बर्तन और रोटी बेली, ई कुल हम ना करबे। हम आजकल के लड़की होई मॉडल, तो खुल के जिंदगी जियब, खुल के रहब, खुल के। बहुत सही जवाब दिहू भौजी। अरे कहाँ मर गए यार? ए झिनकुआ! का हुआ अम्मा? देख बेटवा, ये अपने मेहरी का कैसन हमसे जबान लड़ावत बाटी। का तुम्हें अच्छे तरीके से मालूम बाटे ना, तार भौजाई इतना पढ़ी लिखी के बावजूद भी घर में झाड़ू पोछा बर्तन खाना कुल करत बाटी, हैं? और तहारी 12वीं पास मेहरारू कहत ही नौकरी करे के, इन्हें नौकरी हम करे देबे? समझाई ले अपने मेहरारू का कि ई कुल हमरे घर में नाई चली, और ज्यादा इन्हें मन बढ़ई से रहे के बा ना, तो ले जा छोड़ आओ, छोड़ आओ इनके नैहरे में, दो चार महीना रहिए ना, अक्कल ठिकाने पे आ जाइए इनका। इतना बदतमीज और जबान चलाए वाली लड़की हमरे घर में नाई जरूरत बाटे, ले जा इनके नैहरे में इनके पटक के आई जाओ। सुनत है हम का कहत है? ए अम्मा, का बिन बात के बतंगड़ किए हू, बिन बात के लड़त बाटू मेहरारू से हमरे, हैं? अब हमरे मेहरारू के जिंदगी हुआ, ओकर जौन मन कहे तौन करे, जैसे हमरे जिंदगी का अपन फैसला लेवे का हक बाटे, वैसे उहू का बा ना। अब उ चाहती कि नौकरी करे के, तो हम के होई ओका नौकरी से करे वाला रोके के? पढ़ी लिखी बाटी, अपन नौकरी सौकरी करे चाहत बा तो करे दो ना, कौन आपत्ति है? एक साल पहिले जौन भैया गलती किए हैं, उ हम ना करबे कि हम अपने मेहरारू का रोक चेक लगाई, ओकर जिंदगी हुआ तो उहू का हक बनत है अपने तरीके से जिए का, तो हम ना रोकब, जौन मन कहे तौन उ करे। और हाँ अम्मा, हमें भैया ना समझू कि चाहे जौन पट्टी पढ़ेबो तो हम पढ़ लेबे, जौन गलत है तौन गलत है, जौन सही है तौन सही है, बस। नौकरी करत बा ना हमार मेहरारू, कुछ गलत काम थोड़ी ना करत बा जौन ओका हम रोकी, हम ना रोकब ओका, हम के होई रोके वाला? ललका, चले के बा काम पे तो चलो, हमहू चली तो वहीं छोड़ देबे। हाँ ठीक है, चलो। ई हमरे औलाद हुआ, कैसन मेहरारू का गुलाम होइगा, अभी दसों दिन नाई भय आए, हैं? कैसन हमरे खिलाफ बोलत बाटे? अपने मेहरारू का एक लफ्ज नाई कुछ बोलत बा कि महतारी से कैसन लड़त बाटे, का बोलत है? बताओ, ओकर पक्ष लियत है, नदी गड़वा मेहर बसवा। बड़की भौजी, आज तो मजा आई गया, मजा। अम्मा से केहू टक्कर ले वाला है तो ई घर में आए तो, नाई तो ना तोहरे खान केहू आई जात तो उहो ऐसे तोहरे खान बर्तन चौका झाड़ू पोछा करे में लाग जात। चलो भौजी यहाँ से, नहीं तो अम्मा तुम्हें देख लिहैं तो सारा गुस्सा तोहरे ऊपर उतार दिहैं। चलो। दो दिन बाद। छोटकी भौजी, बहुत अच्छा कियो कि अपने लिए तू आवाज उठायो और अम्मा से लड़ियो। केउ तो आई घर में टक्कर ले वाला अम्मा से। मतलब ननद रानी, का कहे चाहत हो? छोटकी भाभी, मालूम है तुहें, बड़की भौजी जौन ही ना, तूसे ज्यादा पढ़ी लिखी और तूसे ज्यादा डिग्री लेके बैठी ही, लेकिन अम्मा के नाते ना चुप होइ गई ही, चुप एकदम से। एक बार खाली आवाज उठाए रही कि हमें नौकरी करे के है, अम्मा इतना खरी खोटी सुनाए रही ना, उन्हें इतना सुनाए रही, वही के बाद से ना वो कभो भी घर में चर्चा नाहीं की कि हमें नौकरी करे के है बाहर जाए के। और उन्हें भैया के भी सपोर्ट नाहीं मिला, एकरे वजह से एकदम ही चुप होइ गई। कभो आज तक बात और जिक्र भी नाहीं की कि हमें बाहर नौकरी करे के है, अपने लिए कभो भी वे लड़ी ही नाहीं। लेकिन भौजी, दुइ दिन तुहें अपने लिए लड़त देख ना हमें बहुत अच्छा लाग। हम इहे सोचत रहेन, काश बड़की भौजी भी ऐसे अपने लिए खड़ी भई होतिन, लड़ी होतिन, तो आज के दिन कुछ अलगे ही रहा होत। अम्मा बदल गए होत, बदल। लेकिन अम्मा के कहे पे ही भौजी चलत चली आई करत, वही नाते उनके मन और बढ़ी गए है। छोटकी भौजी, हमें तो डर बाटे कि कहूँ अम्मा यस ना हुए बड़के भैया से कह के हमार भी शादी ब्याह कराई दिए, चौका बर्तन जाए के हमें ससुरारी में करे के पड़े। हम कुछ बने चाहित है भौजी, हम आगे बढ़े चाहित है, लेकिन ई अम्मा के पुराना सोच के वजह से ना कुछ भी नाहीं हो सकत है। ए भौजी, कुछ करो, कुछ करो कि अम्मा के स्वभाव और अम्मा के ई पुराना सोच बा ना, ई बदल जाए, बदल, ताकि हमहू कुछ पढ़ लिख के बन पाई। अम्मा के अगर ऐसे ही सोच रही ना, तो हमार सपना सपना ही रह जाए। हम पढ़ लिख के वकील बने चाहित है भाभी, वकील। ननद रानी, तू टेंशन ना लियो। अब देखो सासू अम्मा का हम स्वभाव और उनके पुराना ई सोच कैसे बदलित है। और बड़की जीजी जौन चुप बैठे ही ना, उन्हें हम कैसे बोलवाइत है और वो अपने लिए भी लड़िहैं। अब हमरे ऊपर ही कुल छोड़ दो, हम देखो कैसे आगे आगे करीत है सबके। बड़की जीजी इतना पढ़े लिखे के बावजूद भी घर में वे बर्तन चौका करत बाटी, ई बिल्कुल ना होए दियब हम। जैसे वो चुप होइ गई ना, वैसे ही उन्हें हम बोलवाइब। वो अपने लिए लड़िहैं, लड़िहैं, एक ना एक दिन देख लियो तू बहिनी, लड़िहैं अपने लिए और नौकरी भी करिहैं। ई हमार चैलेंज है तूसे। हाँ छोटकी भौजी, हमें भरोसा है तोरे ऊपर। छोटकी भौजी के भी ऐसे कुछ करो कि वो अपने लिए लड़े। जौलिक मुँह नहीं खोलिहैं, अपने लिए लड़िहैं नहीं, तौलिक आगे नहीं बढ़िहैं। हे बहिनी, जितना डॉक्यूमेंट बड़की जीजी के बाटे ना डिग्री, कुल हमें लाए के दियो, हम अपने ऑफिस में ले जाए के देखाइब। वहाँ पे ना बड़की जीजी के पहले हम नौकरी पक्का कराइब, ओकरे बाद में फिर हम बड़की जीजी का ना अपने लिए लड़े के लिए ना उन्हें खड़ा करब। ठीक है भौजी, हम अब्बे लाए के दीत है तुम्हें सारा डिग्री उनके। बड़की जीजी। हाँ छोटकी, कुछ चाही का तोका? बड़की जीजी, हमें नाई, आपके कुछ चाही, आपके, जौन आप ले नाई पावत बाट्यो। का हमें चाही जौन हम नाई ले पाइत है? कुल तो है, सब कुछ है हमरे पास। नाई है हमारे जीजी, जौन तू चाहत हो ना, उ नाई है तोहरे पास। ये हमारे जीजी, इतना पढ़ लिख के, इतना सारा डिग्री प्राप्त कइके, तो ई कुल का करत ही हमार जीजी? चौका, बर्तन, झाड़ू, पोछा, ई कुल में तू काहे अपन जिंदगी बर्बाद करत हियो? तोहर पहले इहे सपना रहा का कुल करे के, हैं? तब का करे इतना कुल पढ़ाई किए हो? छोटका, उ सबके बारे में बात मत करो कुछ भी। ही ना करी जीजी, आखिर कुछ तो सपना देखे होबो। तहार सपना तो ई रहा ना होई कि चौका बर्तन झाड़ू पोछा करे के, हाँ? बताओ ना जीजी, इतना पढ़ लिखे आप काहे नहीं अपने लिए लड़त हो, काहे नहीं खड़ा होत हो, बोलो? खड़ी भय रहन छोटकी, बोले भी रहन, लेकिन सासू अम्मा हमार मुंह बंद कराए दी और सपोर्ट करे वाला भी हमार आदमी, उन्हों हमार चुप कराए दीन। एकरे वजह से हम चुप होइ गए न। आज तक कभो भी ई घर में हुमासे नाई कोनो बात। तो जौन भी जैसे चलत बा, वैसे चले दो। हम नाई चाहित कि घर में कोनो बवाल होए। अरे जीजी, केहू के सपोर्ट के जरूरत नाई बाटे। अपने लिए ना काफी हू अपना। तो लड़ो, लड़ो हमारे जीजी, अपने लिए लड़ो। ऐसे नाई होत है छोटका, तोहरे सपोर्ट में तहार आदमी हिन, हमरे सपोर्ट में नाई हिन हमार आदमी। अगर हमसे घर से निकाल दिए तो हम कहाँ जाबे? हमरे नैहर वाले भी वह लायक नाई हिन, हमरे माँ महतारी नाई हिन ना, मामा मामी हिन खाली, तो नाई हम लड़ सकते। हम हई ना जिज्जी तोहरे साथ में। छोटका, तुहें तोहरे आदमी का सपोर्ट मिला है, तू करो, हमरे पीछे ना परेशान हो। जाओ तू अपन काम करो और हमें भी करे दियो। बड़की जिज्जी का बहुत बड़ा सदमा लगा है। इस सदमे से ना ऐसे नाई निकलिहैं, इन्हें बाहर लावे के लिए कुछ अलग ही करे के पड़ी हमें। सलोनी बिटिया। हाँ मम्मी, आइत है। अरे छटंकिया, आई बाटी, वैसे बिटियो भोथा ही, कत्थू लायक दुनो नाहीं, कत्थू लायक। हाँ, अनपढ़ गंवार का बिटिया, अनपढ़ गंवार, देखा कैसन हमसे भिड़ी गई। अक्कल बुद्धि तो हइये नाहीं बाटे, दौड़ना ना देही, दौड़ना, शांति से नाहीं चले खुआत है। दादी का मारे थे हमें। अरे, अरे, सासू अम्मा, ई कैसन मारत बाटी बिटिया का? गलती से भिड़ गए ना, जानबूझ के थोड़ी ना तूसे भिड़ी से। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, ये देखा बूढ़ा तोहरे बिटिया कैसन मारत बाटी। अबे सलोनी बिटिया, काहे रोवत हिउ? मम्मी, मम्मी, हम दादी से जानबूझ के नाहीं भिड़न है। हम दौड़त दौड़त आवत रहन, उतने में दादी आई गई, हमसे भिड़ गई ने। हमें एक चाटा मरबो की ने, हमें अनपढ़ गंवार कहतिन, कहतिन जैसे माई अनपढ़ गंवार भोथा ही, वैसे बिटिया भी ही। दादी ऐसे बोलथिन मम्मी। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा बोली है, तुहें भी बोली है अनपढ़ गंवार, तोहरे बिटिया के भी बोली है। अरे इतना पढ़े लिखे के बावजूद भी सबका सुन के तू घर में करत बाटू, ओकरे बावजूद भी तोहार इज्जत नाई बाटे। वैसे तोहरे बिटिया के भी आगे चल के इज्जत नाई होई, जतो ऐसे मुंह बंद कई के चुपाई मारे सब कुछ सहत रहबू जिज्जी। ताऊ अपने लिए और अपने बिटिया के लिए लड़ाओ जिज्जी, अपने बिटिया के लिए लड़ाओ। अगर आज नाई लड़बू ना, त इहे आदमिया हुए और इहे परिवार हुए, तोहरे बिटिया क भी ना पढ़े दीहैं और ना लिखे दीहैं, ना कुछ बने दीहैं। हाँ, शादी बियाह कई के खदियर दीहैं, खदियर। तो जिंदगी तोहार तो खराब भइले बाटे, तोहरे बिटिया के खराब होइ जाई तोहरे नाते जिज्जी, जो तो आवाज नाई उठइबू तो। भैया छोटकी ज्यादा पकर पकर कर मत, समझे कि नाई? सासू अम्मा, बस, बहुत होइ गए। हमरे ऊपर रहा तो हम बर्दाश्त कर लेन, लेकिन हमरे बिटिया के ऊपर जो कुछ भी उंगली उठी ना तो हम बिल्कुल बर्दाश्त नाई करब। जौन जिंदगी हम जियत हई, हम नाई चाहते कि हमार बिटिया भी जिए। एकरे लिए अब हम अपने बिटिया के लिए लड़ब। बिटिया के अनपढ़ गंवार बोलत हिउ, अरे ओकर महतारी ना कुल पास किहे बाटी, डिग्री लिहे बा डिग्री। खाली बस तोहरे नाते हम चुप बैठी है, चुप। अपने बिटिया का जिंदगी अपने खान खराब नाई करे दियब। पढ़ाइब लिखाइब, जौन उ बने चाही तौन बनाइब, जौन उ करे चाही तौन कराइब। ताकि अपने बिटिया खान पढ़ब लिखब कुल बंद कराए दिहु बेचारी के, और घर में चूल्हा फुकवावत बाटू। ओकर लड़का वाला ही लगवे के, अभी 18 साल के नाई भय बाटी, ओकर लड़का वाला आवत हिन देखे, ओकर बिहान के शादी बियाह कई के उहू के जिंदगी खराब करे वाली ही। पुराने जमाने का अपना सोच लइके बैठी ही अनपढ़ गंवार ही, त हमन का बोलत ही, हमन का। बड़की, तोरो जबान बाटे, हैं? कैसन बोलत है? अब नाई बोलब सासू अम्मा, त कब बोलब? हमरे बिटिया और नंद रानी का जिंदगी का सवाल बाटे। हमरे ऊपर जौन भय तौन हम बर्दाश्त कैलियन। हम नाई चाहित कि हमार बिटिया भी बर्दाश्त कई के अपन जिंदगी खराब करे और ननद रानी भी। अबहिन 18 साल के बिटिया नाई भय, ओकर बियाह करे जात बाटी, बियाह। लड़का वाला आई देखे ना, हम भगाए देब, भगाए। ए मलकिनिया, कुछ ज्यादा नाई बोलत है तै? देखत है भैया, देखत है कैसन जबान लड़ावत बा तोर मेहरिया। ई छोटकी जब से आए बाटी ना, तब से ई खान इहू के जबनिया कैंची खान चले लागा बाटे। सीख गए बाटी ना सीख, नाई तो बोले और सुने नाई आवत रहे एकरे, ना बोलत रही ना सुनत रही कौनो बात। अरे बहुत ज्यादा जबनिया होई गए बाटे तेज, हैं? मार के खलियाए लेब, खलियाए, नाई तो शांति से रहो। ए भैया, जेठानी जी का एक बार छुई के तो देखाओ, केस कराई देब केस। मेहरारू लोग के ना बहुत सुनवाई बाटे, अपने माई खान ना सोच विचार रखो भैया, आज के जमाने से लइके चलो, आज के जमाने से। लेकिन आपके बहिन 18 साल के नाई भइन, 18 साल के पहिले ही बियाह करत हो ना, एकर भी तोहरे लोग के ऊपर केस लग जाई, केस, जमानत नाई होई। मेहरारू इतना पढ़ी लिखी, ओकर दबाई के दब्बू बनाई दिहो, अब अपने बहिनियों के भी जिंदगी खराब करत हो सब है। का जानत ही सासू अम्मा कि अपने बिटिया के बियाह के बहुत बड़ा पुण्य काम करीत है। अरे अबहिन 18 साल के नाई भई, अपन बिटिया का ना पढ़ाई दो, लिखाई दो, कुछ काबिल बनाई दो, जानो जहाँ जाए ना राज से रहे, राज से रानी बन के। सासू अम्मा, उ जमाना गए कि 16-15 साल के लड़की के बियाह शादी कइके भेज दो, जाए के अपन घर गिरस्ती संभारे। अब जमाना पढ़ा लिखा वाला आई गए बाटे, तो पढ़ाई लिखाई देबू ना अपने बिटिया के, कौनो काबिल बन जाई, तो अपने ससुरारी में रानी बन के रही और सब हथवा पैसे लिहे रही, लिहे। तो रानी बन के अपने बिटिया के देखे चाहत बाटू कि नौकरानी? अम्मा, अबहिन हम शादी नाई करबे, हमें पढ़े के है अम्मा। भैया तोहरे लोग के आगे हाथ जोड़ी थे, हमें पढ़ लिख के वकील बने के है तो बन जाए दियो अम्मा, अम्मा हमें बन जाए दियो। दादा बाबा के पजामा बदल गए, सासू अम्मा तहार सोच नहीं बदला बाटे। आपन सोच बदलो, सोच, और बिटिया पढ़ाओ, बिटिया बढ़ाओ। बड़की जिज्जी के भी आजादी दियो, बहुत होई गे चौका बर्तन। हाँ, उन्हें भी आजादी दियो, पढ़े लिखे ही आपन खुल के जिंदगी जिए, ऐसे बांध के केहू के रख के ना कौनो फायदा नाहीं होए वाला है। बड़की दुल्हनिया, हमें माफ कइ दे, जौन तोर मन करे ना, ते तौन कर। अब हम आज से कौनो रोक छेक नाई लगाइब, नाई लगाइब बड़की दुल्हनिया, नाई लगाइब। अब हमरे समझ में आई गए बाटे। हाँ, पढ़ाई लिखाई बहुत ज्यादा जरूरी बाटे। तुहू पढ़ी लिखी, हमें बहुत गर्व बाटे तोहरे ऊपर। हमहू हमार बड़ा बेटवा के सोच ना बहुत गलत रहा। अब आपन सोच हमरे सब बदलित है। अब तोहरे लोग के जौन समझ में आवे तौन करो। हमसे बहुत बड़ा गलती हुआ रहा, अपने बिटिया के बियाह करे जात रहन, लेकिन भगवान का लाख लाख शुक्र बा कि छोटकी दुल्हनिया आए, हमन का आँखी पर से पट्टा खोल दिस, नाई तो उहे पुराने जमाना के हालात लइके चलते ना तो हमरो बिटिया के जिंदगी खराब होइ जात। सही में सासू अम्मा कहत हियो, हम नौकरी कर सकी थे? हाँ दुल्हन, कर सकत हियो, कर सकत हियो, जौन मन कहे तौन तोरे लोग करो, कोनो रोक छेक नाई बाटे। अहे बेटवा, लड़के वाले जौन आवत हिन बहिनी के देखे, मना कइ दियो फोन कइ के कि बियाह नाई होई अबहिन। उठला बिटिया, तोका जतना पढ़े लिखे के बाटे ते पढ़, तोका जौन बने के बाटे बन, हमें तरफ से छूट बाटे छूट। जौन गलती किहन अब हम ना दोहराइब गलती और ना केहू के दोहरावे दियब। छोटकी भौजी, बहुत बहुत thank you. अगर ई घर में पतोह बन के और हमन के जिंदगी में अपना ना होती तो ई सभे लाइन पे कभो ना होतीन कभो। पुराने ख्यालात से ना अम्मा कभो बाहर नाई आवत, लेकिन छोटकी भौजी तोहरे नाते जौन भी भय है आज, अच्छा तोहरे नाते भय है। चलो, अंत भला तो सब भला। वीडियो कैसन लागे भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, जरूर कमेंट कइके बतायो। जौन हम गलती करत हई वो आप लोग ना किहो। अपना चाहे लड़की हो चाहे लड़का हो, उन्हें पढ़ाओ लिखाओ, जौन वे बने चाहतिन बनाओ। हमरे जैसे सोच ना रखे पुराने जमाने का। हाँ, कमेंट कइके जरूर बतायो कैसन लागे वीडियो।